हे सूरज भगवान, ई काहे हमरे सबका भूजे डारत हो तू फगुनवा से? कुछ रहम करव दयू। तू गलतफहमी के शिकार न हो विधाता, आपन डिग्री थाम के राखा, वका क्यों नाहीं देखा चाहत? ई मोदी का डिग्री मांगी गई रही, उहउ केजरीवाल मांगिन है। कल्हरइ क हुए तो वन्हे जाए कल्हरउ, हमरे सबका काहे भुलभुलाए दियत बाटव तू? अरे पांड़े बाबा, ई पैदर काहे चलत हो जब मोटरसाइकिल लिहे हो? घाम है भैया, बैठ लिया, भन्न से निकल जाओ, तू कहाँ चक्कर में पड़ा हो? का बताई पेलई काका, दोहरी मार पड़ गया है, कुछ कहीं भजक नाई है। अब का कही, वह सूरज भगवान से विनती मातरव करत रहन कि हे भगवान, तू ही कुछ रहम कर देते तो कम से कम सुख से जी लियत मनई। दोहरी मार पड़ गया है। अते कुछ खोल के बताओ पांड़े भैया, यह हमार कोड भाषा नाई समझ में आवत हमरे। ससुरारी गए रहन न्योता करे हो काका, खाना खाई हन एकदम रात भर दौड़न है, ला ला लोटा, पेट खराब है, ऊपर से एक ठो हमरे सार है, सार कलजुगहा, उ मोटरसाइकिलिया लइ गए घमवा में खड़िहाए दिहिस, सार बतैबो न किहिस। जब चले लागन बैठ गए, चल से पिछड़िया छौंक उठा एकदम से। झलका निकरा है दुनो लंगिया, दोपहर बैठी न पाई थे तब का चलाए ले का हम। ई तो बड़ा भारी जुलुम होइ गया। एक तो एती गर्मी और घाम और ऊपर से पिछाड़ी छौंक उठा है, बहुत भारी जुलुम तोहरे साथे होइ गया। लेकिन अब कुछ दवाई ववाई ना लिहो भैया? कही था कि ससुरारी साइड बाय, तब तू मौज लेत हो बिना मतलब के। हम पेटवा से ढेर परेशान हन काका, कम से कम पच्चीसन दाई लाटरिन जाए भन सजवे से। एकदम जान लो खड़ा हुए के शक्ति नाई है। माफ करो हमें, तो सब और खिंचाई न करो हमार। यह मामला में सगरो गलती तोहरे है पांड़े, और केहू कौनो गलती नाई बाय। अब जैसे शादी ब्याह का सीजन रहा, तीन तीन चार चार ठो न्योता निमंत्रण रोज रहा था, जे सामाजिक मनई है तेकर, तब पहुँचो तब थाम के खाए के चाही। ई नाई कि फ्री का नीक खाना मिल जाए तो धई के हूला हूल दाबन रहे। हम उतना खबुअर नाई हन काका, लेकिन हमरे सढ़ुआइन रही वहीं वही एक पूरी और लियो है, रसगुल्ला हुए है, आइसक्रीम हुए, यह कुल कह कह ढेर खवाए दिहिन, तेका फाजिल होइ गा रहा खनवा। का बताई काका, हमें जाए दो, बहुत बुरा हाल हमार है। जा पांड़े, सढ़ुआइन एक दाई जीजा कह के मुस्कियाए दिया तो हियाँ मनई माहुर खाए लिया था, तू तो खनवा खायो है। वका छोड़ा, उ तो बजाबो या गोली ले लेबो, ठीक हो जाबो। ई बताओ, जरेव कैसे इतना ज्यादा तू? बतायन तो हो काका, हम चला गए लाटरिन का। अब हमरे सरवा रहा बवंडलियवा, बहुत चपराहा है सार, उ मोटरसाइकिलिया घमवा में लइ गए खड़िहाए दिहिस। बस वही बिना देखे सुने बैठ गए काका, बहुत अड़बंगे जरि गए हैं। काउ कह दे, इतना परपरात है, भभात है कि मने रहाइश नाई है हमरे। अब हमरे समझ में आए पूरा माजरा। ई उहै तो सरवा हुए पांड़े, जौने तू चार छह झापड़ मार देवरा लाटरिनिया में पनिया नाई रहा तब। हाँ, उहै होबे करे, एक्के सार हइये है तोहरे। तो भैया, सारे वारे से दुश्मनी नाई ले चाही, चाहे केतनो बड़ी गलती कर डारे, ओकरे ऊपर हाथ तो नाहीं उठावे के चाही। देख लो, मौका पाए के खटाका बदला लिहिस, अब यह मेर बदला लिहिस कि तोहार छीनी हथौड़ी कुल झौंस डारिस यही गर्मी महिया। अब तू 15-20 दिन खातिर बेकाम होइ गयो एकदम से। नाही चिरौंजी लाल, और कुल बचाए होइहैं, पांड़े हुए पांड़े, कुल बचाए होइहैं, वह पिछड़िया थोड़ा जर गए होई। हे काका लोग, तोरे हाथ जोड़ी थे, कहा गोड़े गिर ले, जौन हमरे साथे भय तौन हमें झेले दियो, मौज न लियो भाई। नहीं, नहीं, मौज वाली कौनो बात कही नाई है, हमरे सब तुहें समझाई थे भैया, बाकी तोहरे कष्ट से हमें बहुत तकलीफ, अंदरूनी तकलीफ है, करियज फाटा जात बा हमार तोहार दर्द देख के, लेकिन अब ओका थोड़ा क्यों बांट ले, तू फटाका पहुँचो, कोलगेट वोलगेट लगाए के कौनो मेर बैठो खोल खाल के। हाँ भैया, कोलगेटवा लगा लेबो तो ठंडाई बहुत। जाओ जल्दी, अब विलंब न करो, जाओ।